पंछी स्वर में गाते हैं, भंवरे गुनगुनाते हैं, घुंघरू बजाती है हवा, ऐसे मुस्कुराती है, यूं फिजा बुलाती है, जैसे हो मेरी दिलरुबा। हे दिलरुबा, सब सामान लाए हो जौन कहे रहन? अरे देवी जी, तोरे सामान से तो हम थक गा हन। अब कौन सामान छूट गा? अगरबत्ती कहे रहन लावे का। हम थक गा हन तोहरे अगरबत्ती से, धूप बत्ती से, फूल बत्ती से, का बताई, इतनी बत्ती होइ गा बा तोहरी जिंदगी में ना। समनवा में नहीं ना का? नहीं ना, तबे तो कहि दिया है। देखो, हमार बात सुनो। कहा के मतलब कि भगवान मा इतना विलीन ना हुओ। भगवान नहीं कहते कि हमार पूजा करो, उनका दिल से मानो, अच्छा कर्म करो, भूखा का खाना खवाओ, यही भगवानो खुश रहत है। फर्जी का करे, 20 रुपए का अगरबत्ती लोबू, और उतने में हम एक दिन कोहड़ा ले आउबे तो दोनों टाइम खाबू। जाओ, वैसे जला दियो तेले वेले। तू हमें ज्यादा ज्ञान ना दो, ठीक है? इतना पूजा पाठ के तो ई धइना है, ना करत हुइबे ना तो बिलाए जाए। अच्छा, यानी अबहियो तुहे विश्वास बाय कि जौन ई बखरी बनी बाटे, तोहार भगवान बनवाइन है। 400 रुपया के जाए दिहाड़ी करीत है, तो आज ई महल बना बाय। जौन तू खनवा खाती हो ना, हमरे दिहाड़ी का आवत है। इतने तोहार भगवान सच के हुए ना, तो कहि दियो, कहियो जात रही, अकात बियग बड़कवा, बीड़ी वाला, वह में रुपया भर के मिल जाए, अकात टर गिरवा दी अगरबत्ती, संझा सवेरे लेहे करा करो। अरे, जब तू करम करबो रुपया मिले वाला, तो वहू मिल जाए। ओहो, बददिमागी औरत। जाइत है, खेते जाइत है, 8 बजे जाए के बा हमें ड्यूटी, करम करीत है, दुआर बहार लेहू, अब करमे करब। और संझा के हमें होइ जाए लेट, खाना वाना बनाए लिहू, नौता पड़ा बा एक ठी, तेरही में जाए का है। करी तो है दिहाड़ी, देखी तोहार भगवान का दिए थे हमें, करो ना खाए के ना मिले। ए, रुक जा, मार देब गोली। रुक। रुक जा, मार देब तोरे गोड़े गोली। ए, रुक साले। हे भगवान, तेरी लीला अपरंपार है। हे, हे हरामी, हे, हे हरामी, हे, रुक जा, रुक जा, हे हरामी, हे, अरे बे, रुक रे, रुक, रुक जा। अरे कहाँ गईस? अरे कहाँ गईस रे? हे, कहाँ गए? अरे देवी जी। हाँ, का बा चिल्लात हो? देखो यही आए। या, का? देखो नसीब हमार मुकद्दर इतना तेज बा ना, आवत रहन तो ई पड़ा रहा बिया। का हो गया? का हो? देखो। या, गड्डिन गड्डी है सब। 500-500 के गांधी जी एकदम दिल खुश होइगा कि हो हम आज मुँह देख के, पता नहीं के मुँह देख के उठा रहन कि आनंद आएगा। हम कहत रहन ना, जब भगवान चाहिए तबे सब कुछ होए। यही मारे हम पूजा पाठ करत रहन। तोहार है दिमाग खराब। ये हमन भगवान का कहि गए? सुबेरवा घरा से टैक्सिया लेके ना निकरा होइत, अपने रोजी रोटी ना का होइत, तो भगवान दई जाते का? और दई जाते तो हम मानित? ई हमार करम और नसीब है तेज कि हम गाड़ी से आवत रहन, सामने बैग पड़ा रहा और हमें मिल गया, नहीं केहू के हाथे लाग जात। और मानत तो हुई न, इतना रही है, तोहार पुण्य प्रताप रही है, तो हम साधु पूर्वक बजाय संजय गंज घूम आवे तो बगल में रास्ता रही, लेकिन हमरे नसीब में रहा ई पैसा, जानियो, अब राज करो रानी बन के, और हरदम झूठी उम्मीद हमें ना दीन करो। लियो, पूजा पाठ करत करत वही दिमाग में एकदम कीड़ा घुस गवा है। तूसे बात करब बेकार है, तोहार नकारात्मक सोच। लेकिन एक बात जान लो, जैसे भगवान देत है ना, वैसे लेव लेत हैं। भगवान, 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 हम थक गए हम तोरे भगवान से। पैसा हम पाएन, क्रेडिट भगवान को दे रही हैं देवी जी। भगवान चाहिन, यही मारे तू पायो। भगवान चाहिन, तू चाहिन, हम तो चूतिया हन, हम पागल हन। एक गिलास पानी पियाई दियो। हाँ, पियाई दियो। पियाई, पियाई, हर एक चीज में नरक के है। हमार कौनो चीजिया का नीक नहीं लागत, रुपयो काटत बिया, देख लियो। यही बहन नैहरवा से अम्मा इनके 50 दे दे होतिन, तो का 50,000 चिल्लातिन दीदी बहनी से कि आज नैहर से 50,000 पायन। कौनो इज्जत नहीं ना हमार। पियो आराम से। हाँ, पीत हन। 400-500 रुपया के टैक्सी ले दुपहरिया दुपहरिया हम मरा करीत है, लेकिन ये औरत जिंदगी झंड होई के बा यार। कुछ मर मीठा हो दे दियो देवी जी। कौनो इज्जत नहीं है, बैग भर के रुपया पाए हैं, राज ये करी हैं। हमें तो घाम धूप बदा है, चार आदमी ठोकर सुनो, गारी सुनो, 10-10 रुपया की भीख मांगो। ड्राइवर की जिंदगी का हुआ थे, तुम्हें कसके पता हुए यार। और एक बात सुन लियो, अतना तोहे भगवान के ऊपर भरोसा हुआ है ना, तो उनसे कह दियो, ले लिए रुपया, छोड़ लिए हमसे, तो जानी भगवान है। हमें भगवान से कहे की जरूरत नहीं ना, वह सब देखत हैं। हाँ तो ठीक है। सुन लियो पहलवाने, तोहार पैसा वाला बैग मिले तो मिले, टेंशन ना लियो। ई तू भूलत आगो, तोहार केस केकरे हाथे आवा है? तोहार केस एसआई करियावा के हाथे आवा बाटे, ठीक है? साहब, यही जान लो, खेत बेच के बिटिया के बियाह के तई इकट्ठा करे रहन। हाँ, ठीक, ठीक। ए बुढ़िया, इधर आओ। हज्जा कटऊ, हम तुका बुढ़िया लागी थी है? सॉरी। चाची, बताओ। हज्जा कटऊ, हम तोहे चाची लागी थी है? दाढ़ी बार तोहार पाक है और हमका चाची कहत हो? एक बार फिर से सॉरी। बताओ। साहब, अब हमका डील करे दियो। भाभी, ओ हम कहन कि हज्जा कटऊ, खुद का देखत हो, सिंगल चेचिस के मनई, एक पाँव कबर मा है, एक पाँव जमीनी पे है, पता नहीं कि कब ऊपर वाले तूका बुलाए ले और हमका भाभी कहत हो। साहब, हमरे समझ में नहीं आवत बा, एका कहा का जाए? कुछु ना कहावा, हम बताई। अच्छा, एक बात बताओ कि इधर एको लाल लाल ई रिक्शा गवा है और जेहमन पीछे हरा हरा नंबर प्लेट लग रहा है? हाँ, गवा है। हाँ, तो बस इतने पूछा चाहत रहन, मारू दे के पीट डाए वो। हाँ, तो बोले के सहूर होए के चाही। चलो, नहीं तोहार बैगो लेके चला जाए। उमर ना देखते, दादी चाची बोलत हैं, हइज्जा कटऊ। या यही गड़िया तो आ यार, पहलवाने। सुनो हमार बात, चाहे तुम्हें खराबे लागे, दूसरे के पैसा केहू का हजम नहीं होत है। जी के पैसा लाए हो, शांति से जाके ओका दे आओ, नहीं तो जाओ थाना में दे आओ। वहू तो बेचारा परेशान होत हुए इधर उधर। तू ज्यादा हमें ज्ञान ना दियो, जानियो, दूसरे के पैसा होए का हम हजम करी जाब। और सुनो एक बात, तुम्हें ना बुरा लागे, अब फलाने गाड़ी घोड़ा ना चलई हैं, अब लउबे चार ठी भैंस और दुआरे ऐसे बांधी जे करब दुई ठी मनई और एक बीघा वो करबी और खवाए वही का, और फलाने लेहे स्कॉर्पियो और रंग से टहरी हैं। अच्छा। हाँ, यानी वो सब जमाना भूल ही जाओ। और तुहू कहा कि मतलब ई सुखा जौन दी तहन तोहरन ताई। स्कॉर्पियो से जाबू अपने नैहरे तोहरो भाव बढ़े भाई। हर एक चीज में हमें ज्ञाने बांटा करी हैं। खजवाओ किंची भाई इधर। पता नहीं इतनी तेज गर्मी होत बा, हमरे लागत है कि तोहरे लागत है। तो खजवाओ। ई जब से गर्मियाँ होए लाग, तब से अंधवरिया ई सब चुनचुना काटत है। और कहा कि मतलब कि दो ही डब्बा नाइसिल पाउडर लगायन, लेकिन पता नहीं कौन रोग यस होई गवा कि भका लिया, भका लिया। और, हाँ, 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 इधर भका लिया, भका लिया। हाँ, ऊपरा। ओहो, देवी जी, एक्कै हथवा मेहंदी लगाए हैं। अरे, अमीर आदमी हैं, दोनों हथवा से खजवाओ। हाँ, वाह भाई वाह। अरे वाह। कथरी भई रही एकदम अधोरिया, काउ करी। पूरी देही है। परम सुख। आहा, आहा, आहा। और हाँ, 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 आहा। परम सुख के आनंद मिलत बा। ए देवी जी, अरे एक गिलास पानी ले आओ, यही तरीके गर्मी होत बा। और थोड़ा सा नेबू हमन डाल लिहू। हाँ, और गेटिस लगे, गेटिस लगे, और नीचे। आहा, ओहो, आहा, जैसे खानदानी खजवावे वाली तू। आहा, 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 ओहो हो हो हो, आहा, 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 थोड़ा इधर आओ, नीचे, नीचे, नीचे। नीचे, नीचे। आहा, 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 और नीचे। पकड़ ले, पकड़ ले। अरे देवी जी, गुड़ ले आए होतिउ किंची भाई। तोहार दिमाग उमाग खराब है का? कहे के मतलब कि पैसा के ताईं तू हमरे ताईं सिक्योरिटी बुलाए हो का? उतना पैसा हम हजम न कर पाउब। के आए हमें दाग दे? पूजा करत करत ना तोहार दिमाग होइ गवा हैंग। देखो साहब, बात ऐसा है, वॉचमैन है क्यों? देखो वॉचमैन साहब, पागल वागल हो का? दरोगा। अच्छा, अच्छा, मतलब पैसा जो लम्बे त लम्बे उड़ाबू वैसे आए। सुनो दरोगा साहब, हमें कोई सिक्योरिटी और कोई बाउंसर की आवश्यकता नहीं, हम सब पे हावी हन। कहे के मतलब बाजुओं में अपनी ताकत है, दो चार जने के हम अइरे गइरे कैसे निपटाए दिए। हमें कोई सिक्योरिटी ना चाहिए, आप सब ही जा सकत हो, दोबारा ये गलती ना करो। इतना बड़ा तू सेलिब्रिटी ना होइगा बाटे हो कि तोरे साथे सेल्फी ले आवा बाटेन या सिक्योरिटी दिया बाटेन। जौन पैसा के बैग चोराए बाटे ना, लाके हियाँ धरो और चलो हमारे साथे जेल, 10 साल कम से कम तुमका जेल हुए। जा। अब तुहिन कुछ करो, अपने भगवान से कहो कुछ करे, कुछ करिश्मा नहीं, 20 साल के ताईं गए हम जेल। अच्छा, तो ई बात है, वही हम कहेन कि अंधरे के हाथे बटेर कैसे लाग गा। देखो साहब, बात ये है कि पैसा चुराए उराए नहीं है, इनका पड़ा मिला रहा, वही ले आए। जैसे पैसा लाए रहे वैसे वो रखा है, हम लाए के आपका दे दिया है। जी के पैसा है, ओका दे दो, ई बात खत्म करो। हाँ साहब, निवेदन है साहब, गलती। अब तू शांत रहो। हाँ, शांत है। साला ये दुख काहे खत्म नहीं होता बे? काहे दियो साहब? लो साहब, और ये थोड़ा दिमाग से पागल है। हाँ, हम पागल हन। देखो ये बैग है, चेक करो पैसा है पूरा कि ना है। हाँ साहब, पूरा पैसा है, सब गड्डी बाय। साहब, बोलो। जैसे एक्को रुपया खर्चा नहीं किहिन तो ई पैसा इनका दे दी, ईमानदार आदमी है। कौनो दिक्कत नहीं, दे दियो। अरे लियो, धई लियो साहब, कुछ कहिहैं ना। नहीं, नहीं, नहीं भैया, हम नहीं। अरे हम खुशी से अपने दीत बा भैया, अब सब गायब हो गया होता ना मिलत तो। लो। धई लो बिटिया। अरे चलो आगे दीत बा तुम्हें यार। बिना घूसे कोनो कामे नहीं करते हो। अभी मजा आएगा ना भिड़ू। कुछ समझे में आवा? हाँ, समझे में आवा। का समझे में आवा? समझे में आवा कि आज जौन कुछ भवा, ये भगवान के महिमा रही, कृपा रही। हम काल अगरबत्ती ले आउब तोरे ताईं, एक नहीं हम दुई पैकेट लेके आउब, खूब महके वाली और खूब पूजा पाठ करो। उन्हन के छत्र छाया रही, जौन आज बच्चे नहीं गा रहे हैं 20 साल के ताईं। हाँ। जेल के रोटी काटी थी। अब आयो ना लाइन पे, कल ले आयो धूप बत्ती हाँ। और अगरबत्ती हो। हाँ, हाँ, हम मोमबत्ती ले आउब साथे। अब कौन गलती कर दिया हम? सामने पब्लिक देखत है, कुछ बोल दियो। हाँ भैया, अगर वीडियो पसंद आई हुए तो वीडियो का हमरे लाइक करो। और सब्सक्राइब करो। हैजा कटऊ, कमेंटवा करे का कहे तोहर बाबू अइहैं? उ का के कहे? हम कही थन, कही थन तू कमेंट भैया, कमेंट कइ दिहो, कमेंट कइ दिहो।